अरे यार, भागत खतम होइ गया। का भा? अरे यार, साइकिलिया यहाँ खड़ी के एक बाथरूम में कान के उठा लइ गए यार। तो काहे रोवत हा? गए तो गए, जाए जा यार, लेकिन यार, एक साइकिल रही, हरवा दे तू। अरे यार, हम ऐसे ना जानत रहे भाई, तोहार साइकिलिया चली जाए यार, अब कहाँ से लाके देब तोका हम यार। का हो, तब तब आ रहा तू होम करे बैठा हियाँ? बारत ही यार, बरती नाहीं है। अरे कबो पिछवाड़ो धोए लेकर तब बारे। बारे बैठे हैं। नहाए धोवे जिन कहा बस। अरे चला तू नहाए है ना, हमका ना जरूरी है ठंडी में नहाए। ई है, हमहू लागत है रेलवे की नौकरी पाई जाब। कैसे? अरे आज सपन देखे जा। हाँ। रेलवे गाड़ी आरी जान ला दौड़त रहे, तेकर मतलब है कि हमका जान ला नौकरी पावे के लक्षण दिखाता है। ई नौकरी पावे के लक्षण ना बाटे। तो? ई जौन ट्रेन पर से सब मनई जात हैं, हाँ। देखे पानी पी के बोतल बहाए रहत हैं, हाँ। उहे बिनबे तू, ओकर लक्षण आई। तो आज दिमाग खराब है का? आया है। बहुत तेज जड़ात है। ले, ले, ये छुआई लगा तू। बारह तनिक वैसे बैठा है, तू सब तनिको बाटी हुआ है। या हम तो करे हैं ये नहीं, धुआं, धुआं। भरी है। हम ना होई तगियो न बरत। तू तो आग लगा में तेजी नहीं है ना। तबे बरा। ज्यादा ना बोला करा, हैं? फूका यार, मारे यार, धुआं सुलगाए दे यार। ये तो जौने तपता लाए हम बैठब, धुआं हमरे नारी आवत है। पता ना बूढ़ा हमरे कितना मया रहती हमका। तोहका कही चला घूमी आवत, जाबे ना करते, मैं यही है ये। पहले जा देखा कुछ सुलगता है का घरे में, बहुत तेज गंधाता है। हाँ, रुका, देख के आवत ही। हमका लागत है यार, ए ध्यान वान ना दइहे कुछ है, जहाँ पे ये कुछ धइ दइहे, हमका लागत है प्रेस लगाएगा ये तार और सुलगता है कुछ। गंधात बहुत तेज है यार। हाँ यार, दिमाग ना रहे पैसा के इनके। का बा रहा, कुछ सुलगत है ना घर में? कुछु ना सुलगत है, गैसिया तो कुछ ना, लेकिन गंधात हमहू बहुत तेज है। को तू कहत हुआ फिर से कपड़ा जरत है? हाँ। पहले आ देखा जूता नया सुलगाए डाया तू। हे भगवान। चला है दूसरे के बहुत दिमाग बतावे। कौनो दिन ना हो ऐसे बरी जइहे, बताओ, इतना जूता सुलुग गए, इनका पता ही ना है। एह जड़ाना चढ़ लेता हाँ गिया पे एकदम। अरे यार, इतना देर से सोचत है यार, का गंध आता है, तो हमारा जूतवे सुलुग गए यार। अबे नवे जूता ले रहेन, मारन सुलगाए डायन। तू सब यार, तब तक तपाए हम आके जूते चला गए यार। भले चला गया, और चढ़ ले, दता रहा गिया पे एकदम। जाबे पानी डाल के एकदम सही हो जाबे। अब उबर गया है उतना, अब का सही हो जाए? एक ही पानी जाए अंदर, वो देखा आर पार हो गया है। हमार यार हर ठंडी में जान ला दो तीन जोड़ी जूता एकदम जरिन जात है। चला ऐसे हम पहिर लेते नीचे के देखबे करे। रुके कि पहले फोटो खींच ली। के थकबे? स्टोरी लगाई दी ना। अब मैं तोरो स्टोरी लगाई देब, चला है। जूता जरिया स्टोरी लगावे चलता है। अच्छा, ताप लेवा, चला घर का कमवा सब कैला जो ना है। हाँ, बर्तन जोन जूठ भवे जाके धोई ले ना। तू ज्यादा एडवांस ना बोला करा यार। जा लिया जा। इतना नमक ना छिड़का करा ना, कौनो दिन पउबे तू। अरे राम रे, इतना ठंडा पानी। आ जितना बर्तन जूठ होए, आ सब लाग दे दे, हम बताओ दे दे, हम बार बार धोउब ना। इतना ठंडा पानी है, जैसे लगता है टंकी में केउ बर्फ डाल देबा। यार, अंगूरी ने एकदम निपुर जाती है। हाँ, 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 हाँ। ला, ला, ला। भौजी। ए भौजी। ए भौजी के देवर, हियाँ आवा। का हो, जब तोका पता है तू हमरे मेहरारू बड़काऊ लागे, तो का भौजी भौजी करता है तू? अरे यार, बियाह तो पहले भवा है। अरे हमार पहले भाई का मतलब थोड़ी हमरे मेहरारू तू भौजी भौजी कहबे। अरे समौरिन तो है 10 दिन आगे पीछे। समौरिन है, वही बतावे दुनिया कहानी। आया है। कितने बजे बोलावा था? अदरक लेवेंगे ना, चाय बनोई। अदरक ना है ना, अदरक खतम है हमरे लगे। अरे यार, होए भौजी, देवाई दे। जब कहा तो अदरक ना है ना यार, भौजी भौजी करता है तू। अरे यार भाई, देख लग जान अंदरवा होए। अरे यार भाई साहब, जब बतावत है ना है ना, ना है ना, लेकिन तू खोद खोद का से पूछत है यार, मूड खराब करता फालतू। तोका कैसे पता? अरे यार, एक हफ्ता से खाना हम बनावत है, किचन पूरा हम ही संभारे यही। अच्छा, तबे तू खाने में नमको भरे रहा था फिर। बताउए भौजी चटक करे हैं। अरे तो का करी, अब किचन संभारे, 10-15 दिन सीख जाए, समझे? वैसे एक चीज है भाई, बर्तन बहुत अच्छा धोवत है। हाँ, धोई तो। हमरो के चलता धो देते हैं। काहे ना धोबे यार भाई साहब, हमारा काम ही ये है। अच्छा भैया बताओ, बर्तन धोवाई का लेबे? अब यार भाई धोवाई में का मोल भाव आपसे करी भाई, अब परिवार आदमी है भाई, जौन हमारा मेहरारू दे, तू अपने मेहरारू कह दे, दे दे हमका उनका। का दिमाग खराब है का? केथा हमारा दिमाग खराब है? अब ऐसे कहते हैं। फालतू टेटा ना करा, समझे ना? हमारा मेहरारू हमका महीने में 10,000 खर्चा देत है, अपने मेहरारू कह दे हमका दे 10,000। ना तो हमारा मेहरारू ना दे पाए 10,000। हाँ, पैसा दाई ना दे पाए। बस फालतू वह उल्टा सीधा बोला जाना था। अदरक खरीद ना पाई है, अदरक चुकी रहे सब जने खिए। दे ले जा भैया रे, हम गड़हा में गिर गए, लेकिन भैया रे आप सबका गड़हा में गिरे ना देबे। हम आप सबको एक राय देबे कि जवन लड़की सरकारी नौकरी करत रहे ना, उसी भूले को बियाह जिन किहा। नहीं बियाह कर लेबे ना, ये हाल होए तो है, जो ने हमार हाल होता है, समझे? का बा तू हियाँ बरबरात है? का बरबरात, हम तो ये कहते भैया, जवन सरकारी लड़की नौकरी करत रहा, ओसी बियाह दबाई करया। आपको किस्मत बदल सकत, जान ल्या, जैसे हमार बदल चुका है। कहत ही? हाँ। अपने शादी के धीरे धीरे 8 साल बीत गए, पता ना चली ना। हाँ, तो है तो धीरे धीरे 8 साल बीत गए, तोहका पता ना चलता, लेकिन पता तो हमका चलता है। कैसे? अब कैसन का हुआ, तोहका सब समझाई। बगरा हुई गिलास हो जाता नहीं तो। कौन गिलास, का करबे? अरे तोरे सारी सालगिरह निष्कान होए। भाई ज्ञान है मारब गिराए के, हमका पुराना जख्म याद ना दिलाओ कर, हम बता देते ही तोका। काहे सालगिरह की ना मनाओगे का? अरे यार तू, यार तू हट जा कर हियाँ। वह तारीखिए देखे यार, ले फिर जब हम एका फोड़ दो गिलासवा का दिन। काहे गिलासवा फोड़ दउबे? खरीदे के एको नहीं, फोड़े फोड़बे तू ओका। बताओ दिया यार, एका डेट एका मिटवा दे, शादी वाला है मैं कहे। अरे तो कौन दिक्कत ये है ओसी तोका? कौन दिक्कत यह है कही के? जल्दी बर्तनवा धोए ला, आवा बे, उ घरों काम है, पोछा लगावे का है। तोरे मुँह न पोछा लगाए देब हम मुरसन के का दिन तो। खाना वाना खाऊ कि नाहीं? हाँ, तू तो 2:30 बजे खाए ले यार। और सब बढ़िया है? ओ हो हो, सेटिंग से। कवन सेटिंग? तो घरा कहाँ भैया? हमारा घर ढेमा है। हियाँ का करता है? हियाँ खड़ा होके बतलात रहे हैं। अरे हियाँ का करे आया है? अरे हम अपने जीजा के हियाँ आई घूमे टहरे। जीजा तो है, जीजा के हैं हो? अनुपम। ओ टक्कल? हाँ, हाँ, वो नहीं। अच्छा। बहुत चिरकुट आदमी है यार। हमहू सब तो जानला तो आज जीजे भाई। अच्छा, तो का करी हम? चलो जी, साथे घूमा जावा। आओ। चलो। कहो, कहाँ तक चले का है अभी? चले कतो ना जाए, हम दो तीन गन्ना तोड़त चुहा जाए बढ़िया से यार। अरे यार, पता ना के अटैक मारे ओरे न लागे। अबे हमरे रहते तो के मारे बतावता। और दूसरी बात, हमरे गाँव में इतनी एकता है ना, अगर दूसरे खेत केउ खाता केउ बोलत ना है कि जान ले है। चला ठीक है, तू दू जने ही रहा है। हम ही है जा यार, हमारे साथ इतना चलती फिरती है हियाँ यार, तो आराम तोड़ा बढ़िया गन्ना देख के। बढ़िया तोड़े एकदम है, कड़ेर तोड़ दे सर। नहीं। मैं उसको ये ऊपर है कहाँ बे? और तोड़ लेगा, ठीक, पकड़ा। और मैं दांत चल रहे। मुँह तो चले। तोड़ बे। अरे तोड़ तही। अरे जल्दी करा यार। आओ तेरे किनारे के। दे दे, बाबा। कौनो ऊख तोड़े यहाँ लागत है। अब बहिन के तोड़ी आई। दुई ठे। यह ऊख बहुत मीठ है ना? काहे नरम है का यार? अरे पूछा दिन एकदम छेन बहावे का बा। हमार बहुत कड़े रहे, छिलाती ना। अगर हमरे साथे रहबे तो का ऐसे ऊख हमेशा चुहे के मिले के जान लग। अब भाई मारा फाट जावे ढंग के चोहे बताऊ देता ही। हाँ यार। ई बता हमरे के ऊख के तोड़िस? अरे यार, के तोरे के तोड़िस यार? तोड़े ना, ना तो ये गाँव कहाँ से गिरा है? अच्छा, ये तोड़े ने। करे? अरे यार भैया। अरे का भैया का? तोके इतना मना करत रहे, दूसरे खेत में हाथ न डाला ना, लेकिन तू कहता हमारा मन कहता है, मन कहता है। बस मेहरारू का तो आराल चुआ जाता है। अरे यार। अरे यार का हो? इनका बहुत मना करे तोड़े ना, लेकिन फालतू हाथ डालत हैं। तोरे ज्यादा चर्बी हो गया है यार। चर्बी ना हो गया भैया, सुनबे तो हमारा। इनका इतना समझाए भैया, देखा हमरे गाँव लौंडे हैं, सही ना है ना, जिन तोड़ा, लेकिन यह दुगा हिल के तोड़ लेने। अरे नहीं भैया, ये नहीं कहन कि जौन आटे हमरे गाँव में। कहे यार, बताओ तो, हम सब का कहे? अरे सुन ले, चर्बी हो गया ज्यादा। भैया, हमार बतिये सुनबे यार। सुनाओ। ए, जौन आटे कहन कि हमरे गाँव में इतनी एकता है ना, चाहे जेकरे कहे, चाहे जौन तोड़ के चुआ, कोई केहू कुछ ना कहे। हम भैया का ना कहे एकता, हम कहे हमरे गाँव सब एक से बढ़कर एक हैं, लेकिन मंदा मारिस ना, बस हाथ डाल के हिल के जाए के। अरे ज्यादा चर्बी हो गई। अरे, रह जा भैया। अरे यार, रह जा यार, हम रिश्तेदारी आई भाई। केकरे खिया आया? अनुपम खिया आई। अनुपम खिया हमरे एंटी पार्टी खिया आई बाटू तू। अरे भैया, छोड़ दे। छोड़, ऊ छोड़, छोड़। ए मुल्ला, ए मुल्ला, ए मुल्ला, बता। आगे मिल दई आवा। ए मुल्ला, रुक। हम हैं तो आगे भाग गए, हम तो एक ही निकल ली भाई। भगत, ओ अनुपम भाई, भगत। का हुआ बे, चिल्लात है? अरे यार, हम चिल्लात है यार, बतावा, गाँव तो इतनी धाक रहत है, बताओ, तोरे रहते, तोरे सार का यार सूरज हाथ लगा देन कैसे नहीं यार? हमरे सार के मारेन है? हाँ यार। काहे बिना? अरे बतावा ला, ऊख हम सब हिल के तोड़े है। हाँ। बस बहिर चुअत रहे है, कहन का होती तहिन तोड़े है। एके मतलब सार, उ हमार दुश्मनी है, हमरे सारे से निकालत है। अरे यार, ओका मारा गिरा यार। चलाओ, चली बताई तो बताए उनका। तू चला यार, हम आवत है, मैं फोन करें, गाड़ी ना स्टार्ट होता, स्टार्ट करके हम आवत है, हैं? ठीक है। हाँ, चला तो। आओ, चली। ए जीजा, रुका, कहाँ जात है यार? कबे तोका मारन का मच्छर? हाँ, मारन तो एक जने। चल, तो उनका बताई पहले। कहाँ जात है यार? चला यार। अरे चल बे, तू पहले बिना मारे लौटब ना। कहाँ गए बे? निकल बाहर। साले लेके घर छोड़ के भाग गया का? तू हमरा सारे एक बार बे। ए भगत। का वा? का वा गरमाता है इतना? तू काहे मेरे सारे के मारा? अरे यार, जब गलती करी है तो मारब ना तो का आरती उतारब? कौन गलती कह रहा नू? ए नहीं पूछा कौन गलती कर रहे हैं? दो ऊख तोड़े रहे हमरे के, कैसे पूछ के तोड़े रहे? बताओ, तोड़े रहे ऊख? हाँ जीजा, तोड़े रहे, पर जौन आटे जौन दुई जने रहे नु, नहीं हमका कहेन तोड़े क्या? क्या दुई जने? अब हम ना जानी तो उनका दुई जने का। तो जब जानते ना तो का करें उनके साथ क्या घूमे? चला आए बाटे हियाँ रसियन खान ऐठन चढ़त एकदम चला जात बाटे। औकात में रहवा करा, हमरे हियाँ आवा करत, बताई देत ही। तू औकात में रहा करा, ठीक है ना? सार हन चीन की तो ओकरा करा। अरे तो का करे गलती करेन यार? चला ठीक है, चला अब घरे दूसरे के साथे घूमे जिन जाओ करा, ठीक है ना? ठीक है। चला आए बाटे नहीं आता हुआ है। कहो भगत, भगत। का बा? कहाँ हवे? यहिया सेम तोड़त ही। कवन रेड़? सेम। अरे यार, तोका हुआँ बोलावा दे, तू हियाँ। अच्छा, सेम तोड़त है। हाँ। कहा थे यार भगत भाई, यार साइकिल चाहत रहतो है। भाई, साइकिल तो ना मिल पाए। अरे यार भाई, दे दे, पहुँचाए देबे यार। का हो भाई, सबेरवा जब अदरखिया मांगे करे, तब तो डायरेक्टे नकार दिया। अबे ना रहा, नहीं दे दे, तोहार साइकिल दुआरे खड़ी है यार। हाँ, खड़ी तो है। चला ठीक है, लइ जा, लेकिन का करबे? गेहूँ लावे के है यार। आ, जौन तोहार गड़िया बा? अरे, ओकर साकर टूट सकत ना। तोहार साइकिले मजबूत है यार, पुरान लोहा है ना। चला ठीक है, लइ जा, लेकिन पहुँचा देहा। हाँ, पहुँचा देब, काम है एक बार। ये सेमिया दे देते थोड़ थोड़। भाग जाना बा, तोका सेम देब। निकला ये तो। आओ, आओ, चलिए। देखे के बाद लालच लागे लागत है। भैया, 1000 रुपया ना देब, 500 रुपया देब, पड़त होत बोला। अरे यार कबाड़ी भाई, तोहार दिमाग सही है का? 1200 साइकिल तोका 1000 में देता है यार, तू 500 रुपया हमका पकड़ावत है। अरे तो यार, हमार जितने में पोसाए उतने में लेब। अजीब आदमी है, इतना मजबूत लोहा है यार, एक है। अरे तो लोहा ही देख के 500 रुपया चढ़ाए, प्लास्टिक देख के नाहीं। 500 के हम अबे हम टायर ट्यूब लगवाए हैं। हाँ तो लइ जा, चढ़ा यार, लगवाए है तो। नाहीं यार बाबू, बिना चार चक्का खरीदे सोचे तो ये बेच डाउब, का मतलब सड़े यार। हाँ तो फिर ठीक है, 500 रुपया देता ही दे दे। नहीं, 1000 ले भाई। अरे तो फिर ना लेबे यार। हाँ ना लेके जा, ठीक है, चला चली हो, दूसरा देखा जाए। का भा, बेचबे ना का? अब भाई खुदे बोलइ हैं ये देखिए। तो जाता है यार। ओ कबाड़ी भाई, यहाँ आवा यार। माने ना लागत है यार। का भाई? चला तोहार बात धइ लेत है, 500 देबे ते। अरे तो यार भैया, हमहू गलत सौदा ना लीत, समझा कि ना? अब जितने लाए है, उहे तो यार लगाउब। चला, ढेर ज्ञान जिन बाँटा। ला। 200 तू ले ले अपने के। कहो। हाँ? ये बताओ, काहे उनका 200 देता, अपना 300 लेता है? नहीं, मुँह खोल देना यार ये। अच्छा। हाँ। अरे, जेबिया मा पीछे हो गया यार। अच्छा, लोअर पहिरे रहे। अरे यार, भागत खतम होइ गया। का भा? अरे यार, साइकिलिया यहाँ खड़ी के एक बाथरूम में कान के उठा लइ गया। काहे रोवत हा? गए तो गए, जाए जा यार, लेकिन यार, एक्कड़ साइकिल रही, हरवा दे तू। अरे यार, हम ऐसे ना जान रहे भाई, तोहार साइकिलिया चली जाए यार, अब कहाँ से लाके देब तोका हम यार। रोवा जिन, चुप होइ जा यार, गए तो गए, का करबे अब? अरे यार, हम डाँड़ कहाँ देब तोका? जिन दहा डाँड़, तू तो सही है। चलो ठीक है भाई यार। कम होइ गया भाई? कहाँ कम हुआ भाई यार, जाते रहे थे, हादसा होइ गया। कहाँ से यार भैया, जौन अंदर में साइकिल खड़ी है, कोई दे दे यार। भाई, ओका हम दे दो, हमरे सारे साइकिल है। चलो ठीक है भैया, चला चलिए। चढ़ावा जल्दी यार। चढ़ावत ही। भी। अबे। का बा? ई बता, ई रस्तवा में तोहका बेड़ बेड़ का साइकिल के चैन चढ़ावे के है? अरे यार, चैन उतर गया है, का करी? अरे उतर गया है, बगली नहीं चढ़ा सकते खड़ी कई के? का रोडवा तो है, चकरोटवा कहाँ? नहीं तो है, अटै। जौन इतना ऐंठा था। तो आ सार बहनोई ज्यादा ही बन गया है, ऐसा है तू। कम बोला थोड़ के। नहीं, का करब्या? का करब्या? बताओ भाई, का करब्या? अरे यार, रुका यार, चला, चढ़ गया चैन, आओ, चल। अरे, का भाग? ए, ढकेला जिन, ठीक है ना? हमर चली जाओ, दिमाग ना खराब करो। कहाँ चली जाई? कहाँ चली जाई? जैसे खरीद लेवा पूरा रस्तवा। हाँ, खरीद ली नहीं हो। चल हट। ए, रुका, ए, रुका। का बा अब? ई साइकिलिया कहाँ चुराया तू? का कहता है? कहाँ चुराया और का कहता है? तोहार दिमाग खराब है, हम चोर लागत ही? कबाड़ी है ये, चोरो होबे, कौन भरोसा तो है? ए, औकात में रहा ना भाई, जौन मार मारब ना, कबाड़ी है खरीदित, हम चोरी नहीं करित। अरे यार, ई साइकिलिया हमार आ, हेरान यहाँ है। अरे हेरान यहाँ जा हेरा, हम का जनी के कहे, हम तो खरीदे है। कैसी खरीदे है? पहले साइकिल के हाथ जिन लगाया, बता दे। हाथ ना जाए न दे, पहले रुका, कैसी खरीदे है साइकिलिया? अरे यार, हम खरीदे, चाहे जैसे खरीदे हो, तोसे का मतलब? अरे साइकिलिया हमार आ यार। तो हाँ यार, तो प्रेम से बात करबे तबे मिल पाए, का जान ले है। हाँ, तो बताओ कैसी खरीदे? हाँ, हाँ, ना हम बताइत ना जैसी खरीदे रही थे। अच्छा, बता दे भैया, कैसी खरीदे? बता तो देब, लेकिन 500 रुपया लागे। बतावा जिन, तू ओका ही बोलवाए दे, 500 रुपयो देब, साइकिलियो ले जाए तू। हाँ, ई भाई ना बात मर्द वाली। हाँ, बोलवाओ ओका। हाँ, कबाड़ी भाई। कहाँ पे आ भाई? अरे यार, भाई हम यार प्रतापगढ़ स्टेशन यार आए, पद्मावत पकड़ दिल्ली जात ही। दिल्ली? हाँ। अरे यार, ये असल में ना साइकिलिया तनिक झंझट में है ना, चैन उतरती है बहुत। तो यार हम मिस्त्री है, का होगा चैन उतरती है यार, लइया बनवा ले। अरे यार, सब दिन जो ना तू यार चलाया तोका पता होए। अरे आवा यार, तोका 100 रुपया देबो करब हो। अरे तू बता, हम यार ट्रेन बैठ ले यार, अपन देख ले जैसे हो। ई तो यार ट्रेन पे बैठ ले यार। के अटे? अब यार कहत तो भाई 500 रुपये दे बताई। अरे यार ले भाई 500, लेकिन यार बतावा, लेकिन साइकिलियो हमका देख पड़े फिर अब। हाँ यार, साइकिलियो दई देब। के रहन भैया? एहन भैया अखिलेश और रमेश हमरे हाथे बेचे रहन। ए, सारन, ओनहिन तो मांग के लउके रहने यार। अब भैया, तोहार दुजने के अर्जी है, जौन समझा, 500 रुपया का हम जौन आटे उनसे खरीदे रहे, 500 मा पे पाई गए, आपे तू साइकिल लइ जा। चला ठीक है भाई, चला साइकिल मिली भाई, ले चलो का।